ननद घर लुटनी, हाय दैया दैया, ननद घर लुटनी, हाय दैया दैया। सास मांगे हरवा, जेठान मांगे सिकड़ी, सास मांगे हरवा, जेठान मांगे सिकड़ी, ननद मांगे झुलनी, हाय दैया दैया, ननद मांगे झुलनी, हाय दैया दैया, ननद घर लुटनी, हाय दैया दैया। चिंटू के अम्मा हो, बहुत जोर घाम लाग बा भाई बहिरवा। जा तू एक आध लोटा पानी वानी ले आऊ तू, मुँह धोई तो पानी पीत। और वैसे एक आध भेली गुड़ौ ले आयु, ठीक है? नाही, नाही, तू कवन ऐसे लड़हिया ठेल के आवत हया कि जौन हम तोहका पानी पियाई दी, चार भेली गुड़ खवाई दी? बतावा तो, कवन लड़हिया पछार के आवत हया तू? आय? अरे यार, बहिरे से आवत हई त लागियो कर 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 लगावे। ई ना कहबू कि हाँ लाओ, कुछ दही वही रखा हुए, सिकरन बनाए ले आई, कुछ खाए पिए के ना दियबू, बस हरदम लड़ाई कहि दियो। काहे ना कर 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 लगाई? कहाँ रहा तू? हमका तो कहे चला गेहूँ काटा बे आइत हई, हैं? और हम हुआँ गए चार पाँच हटा गेहूँ काटेन, ओकरे बाद सरसों लरियात रहा हुआ का हम बटोर के धरेन, ओकरे बाद अबही के हम आइत हन, मारे घाम के लाग रहा है। अब बरौटी में हम पूछते आइत हन कि हाँ आए रहे, अरिया आए रहे, केहू तोका देखबे ना कीस। कहाँ रहे तू बतउबा? कहाँ से आवत हया? अरे भाग्यवान, चुप होबू तबे तो बतउबे हम। नहीं, नहीं, बतावा ना, कहाँ रहा? गवा रहन मनई गिनाई कि जौने तोहे गेहूँ ना काटे के पड़े, मनई कई दी, गेहूँ काट दिए, सरसों पीट दिए। तोहरे भलाई ताई हम सोची थी, लेकिन तू हमका यक्को तरह न जाए दिएबू कि हाँ, कबो सोच ना सकतू कि हम तोहरे ताई कितना हम सोची थी। कई गाँव में गवा रहे मनई गिने, पूरा जिलवा भर में मनई गिने ग रहे का? हैं? तू हमका चरावत है? तहार टहल ना करेंगे मन का है, तो तू यह बहाना गिनउबा और जाए के जौन है, कहूँ कहूँ घरे, कहूँ कहूँ घरे बैठा रहबा। तहार तूसे आपन टहल ना सपरते, और अबे दूसरे केहू करे के हुए, तो अबे पहुँचा रहबा। तोहसे एक लोटा पानी काव मांग लिहन, मारी एकदम नरक मचाई दिहू। जब देखो तब ई मेहरारू लड़ा करत है। जब हम लड़बे करी थी, तो का करे हमसे टहलिए करावत है? का हम ही न अकेले खाई थी? एक जनी तहार बहिन आई तो रही नहीं, जब करे के टाइम आवा तो चली गई न अपने दीदी खिया। हैं? जब खाए के रहा तो बैठ के खाइन पियलिन, और ओकरे बाद जब उनके दीदी खिया, दीदी बुलाई लिहिन कि हाँ बहिनी चली आओ हमार गेहुआ कटाई दिया, तो सरक लिहिन हिया से, पठे तो दिहा। हाँ, एको दाँव कहा है कि हाँ पहले हिया कटाई दिया तो हुआ जा, और उन्हें सरक तो लिहिन, जा बुलाई लाओ अपनी बहिन दीदी का, तोहार माई दादा हैं, जा उन्हीं से कटौता काहे नहीं, काहे हम काटे जाई, हम ही न अकेले ना खाइत, घरे से लेके बहिरे तक का हम ही अकेले ना मरब। जा जौन करत हो करा, चली जाब अपने नैहरे, आउब ना। ई का होई भाई, कुछ ज्यादा तो नहीं बोल दिया? जो कहूँ नैहरे चली गए तब तक कुछ होबे न करी मेरे घरे, तब का करब? अरे हमार फूलमतिया, इतनी बात की तात गुस्सान हो? नैहरे तोहका जाए के बाय ना, चला हम तोहका लेके चलब नैहरे, चिंता न करा, बस एक हफ्ता और रुक जा, तोहका जई दिन रहे के होए तई दिन रहियो, चलब तोहका हम छोड़ आउब। हटिन जाए भगवती धरू, हमका पता बा तू काहे कहत है कि एक हफ्ता रुक जा। काहे रुक जाई एक हफ्ता? एक हफ्ता में जने हम तहार गेहूं सरसों निपटाई दी, तो जाई। जब करे के हुए तो हम हियाँ करी, और जब खाए के ओसरी आवे तो हम चली जाई नैहरे। इनका ही देखा, ये हमका चरावे आवा है। अरे जे ना चरे हुए वका चराया, ठीक है, हम चर के छोड़ चुकी हैं ना। हमसे पंगा लेइहैं छन छन, हमसे लड़िहैं। अरे जे हमसे पंगा लीस ना, हम ओका आसमान से जमीन पे लाके पटक दिहन है। तो वही कवन बहुत बड़ी चीज है। अब्बे रुका, अब्बे आग लगाई थे अब्बे बड़की अम्मा से। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। ई सार बड़की अम्मा काहे गोहरावत बाय? ई कहूँ हमार चुगली करे तो ना आवा बाय? ये करवा के परे। का बाय रे ललुआ? का भावा? अरे कुछु नहीं, एका सार का जानत हूँ ना, ई बिना बात के बतंगड़ बनावत है, कुछु नहीं। आई लड़कवा का कुछ बोले दिया बा कि बस तू ही कुछ ना कुछ ना करत हया। अंतर्जामी है का? क्यों का कहा चाहत बाय? और तू काहे इतना करत हया, उतावला हया? चुप्पे मारे बैठा रहो और जहाँ खड़ा हो खड़े रहो। हे भगवान, ई काव कहे वाला बाई ललुआ सारी। कहूँ हमार पुअल पट्टी तो न खोले दे, आपन कनवा बंद कैली। बड़की अम्मा, जानी हो कि नाहीं? काउ रे, नाहीं जान पाएन। अरे बड़की अम्मा, जौन तहार नरहा वहाँ के उ महुआ के पेड़ बाई ना, वहमन जौन है छनछन अउ उनके मम्मी ललका चाची, दोनों जनी महुआ कुल बीन लियथिन रोज रोज। अउ तोहरे ताईं तबे एको दिन बचत नाई। आही रे मोरे रमवा, आही रे मोरी मैया, बप्पा रे बप्पा। हम ना कहीं डरान रहेन, हम तो जानी सार हमरे पोल पट्टी खोले आवा भाई। चला भैया, हम बच गएन, बरी होई गएन। त उ भतार काटी के तनी हिम्मत होई गे, उ हमरे ओसरी के महुआ बीनती बाई। आय? तबे हम कही कि हमरे ओसरिया के महुआ काव होई जात है, काव होई जात है। अब समझ में आवा सगरो मैटर। अब्बे उनके भतार काटो के बताई थेन, रही जा। ज्यादा खुश होए के जरूरत नाई ना बड़के बप्पा, तोहरो पोल पट्टी खोलब। पहिले बड़की अम्मा वहरी से निपट तो ली, तब बताई थी तहार। अबे सारे, हम काव कहे हैं रे? हम कुछ ना करे हैं, ठीक है? अरे कौनो बात नाई ना बप्पा, जाई पहिले वहरी तमाशा तो देखिए, फिर तुमसे निपटब हम बादी में। जय राम जी की। के तनी हिम्मत कि हमरे ओसरी महुआ बीने ई। ललका, ए ललका, कहाँ हइस रे? निकर, निकर घरे में से। का बा जिज्जी, काहे इतना गला फाड़ती हो, चिल्लाती हो? अरे तो यहरी आओ, यहरी आओ, नहीं तो अगर हम हुआँ आई गए ना तो बहुत जान लिया अनर्थ होई जाए। यहरी आओ ललका। इनका भतार काटो का होई गवा, कैसे गला फाड़ती हैं? का बा जिज्जी, बताओ का होई गवा? एकदम आंधी तूफान के नाय आए हो। बस ललका बस, आज के बाद तो हमका जिज्जी उज्जी ना कहियो। मर गएन हम तोहरे लेखा, मर गएन हम। ठीक है, तू हमरे गोड़े में कुल्हाड़ी से मार काटती हो, हैं? तोका हम इतनी नीक समझत रहेन है, आ तू हमरे थरिया में छेद करती हो। अरे बताओ जिज्जी, बतिया का होई गे बाटे, अपने वाली वाटती हो? काहे तू हमरे ओसरी महुआ बीनी है, हैं? तू ही बीने जानत हो? तो हाँ, तोहरे कुल बाय, हमार कुछ नहीं ना। तोहरे भतार के बाय अकेले, हमार कुछ नहीं ना। पहिले तू इहे बताई दियो, अपनो ओसरी बीनो, हमरो ओसरी बीनो तू, होए देखो, हैं? कवन भतार कटनी कहत रही ही, कवन नास पीटी आग लगाई सी, हैं? ओकरे मुँहे में आग लागे, किया पड़े, ओकर खानदान के नाश होई जाए। कवन भतार काटी कही सी बतौबू? के कही सी? बस ललका, अपने जबान से जद्दे बद्दे निकाली उन्हें बताई दीत हैं, नहीं तो चढ़ई अड़ा मारम न फाट जाबू तू। बताई दीत हैं, समझू नहीं? एक तो चोरी ऊपर से सीना जोरी करत आहो तू, हैं? चाहे जे बतावे, जब तू चोरी करबू तो केहू बताए ना। अरे तुहे अपने में पेट नहीं भरा है, जौन तू दूसरे के दौरी है यू। अरे तोहरे सब काहे लड़त जात है, आय? सुलह से रहा। अरे नट्टू काका, काउ बताई हम, ये अपने ओसरी महुआ तो बीनबे करथिन और हमरे ओसरी महुआ बीन लियथिन। इनका रोज के यही नियम होई गवा है। हम जब 6-7 बजे जाई थी तो एको महुआ हमें मिलबे ना करत, जौन बादी में चोए चाहे रहत है उहे मिलत है। और इनके हियाँ रोज कोठा पर महुआ फैलावा रहत है रोज। हम कही कि का जानी कहाँ से लावत हिन, लेकिन हम कही ना पाई, कही ना पाई हम। लेकिन जब आज हमें पता चला दूसरे से कि ये जौनी है माई बिटियो सुबेरहिन 4 बजे बत्ती लेके जात हिन, बीनी आवत हिन ये, तो बतावा हम लड़ब ना झगड़ब ना? हम आखिर जब तहार नाक के बीने जाइत हैं, चोरी चमारी करीत हैं, तो तू काव करे हमार चोराई के बीनती हो? तू अपने में रहो ना। नाई, नाई बच्चा, ई तो गलत बात है। जानू ललका बहिनी, आखिर दोनों जनी सुलह से रहो, तू आपन ओसरी बीन लियो, वह आपन ओसरी बीन लिए, काहे लड़त झगड़त हो? आय बच्चा, कुछ जाए वाए ना, बस यही जैन करबू उहै जाए, और चोरी वोरी करब नीक बात ना आए बहिनी, जानू। अच्छा जाओ अपने अपने घरे, और एक दिन तू बीनो अपने ओसरी में, और एक दिन तू। ठीक है बच्चा, लड़ो नाही, नाही चार मनई देख के तमाशा बनाई है सब। चलो भैया, आपन काम तो होइगा। छन-छन से लेके रहा हमें आपन बदला, हम लइ लिहन, अब हम जाइत हैं। वैसे ही लड़ाई देख के बहुत मजा आवा, बहुत। जाओ जिज्जी, हम नाही जानत रहिन कि तू हमरे ऊपर शक करबू। हम तो तोहका आपन जेठान नाय, आपन बड़ी बहिन मानेन है, लेकिन तू हमरे ऊपर शक कइ लिहू। आखिर हमें तोहार ओसरी महुआ बीन के हमें काव मिल जाए बसे, हम राजा ना होई जाबे, लेकिन जे जैसे करत है उ तो भोगबे करे। हाँ, भोगे हइये, जे जैसे करे वैसे भरे उ। हैं? तोहका जौन है आपन तो अटा नहीं, तो हमारा लिए चली रही हूँ। जे जैसे करबू वैसे आगे उतरे तोहरे। अब बहिनी, अब बताउब अब तहार काल से, अब बहिनी। जो बड़की जिज्जी ना पउतिन एक्को महुआ, और हम खाली अपने वसरी के बीनी थी, ते बड़की जिज्जी के वसरी के महुआ के बीनत बाय? एका पता लगावे के परे अब। अब एका ललकई पता करिहैं, और केहू के बस के बात नाहीं ना। अब काल है बड़की जिज्जी के वसरी, अब देखी कैसे जौन है के चोरावत है बड़की जिज्जी महुआ। तो भैया बहिनी, हम काल के एपिसोड में मिलबे और काल हम पता लगाई लेबे कि बड़की जिज्जी के महुआ के चोरावत बाय। ठीक है, तो अगले वीडियो का इंतजार किहा। और अगर ई वीडियो किंचो नीक लाग हुए तो भैया लाइक कइ दिहा, और अगर चैनल पे नवा हुए तो सब्सक्राइब कइ लिहा, बेल आइकन जौन है प्रेस कइ लिहा, जौने हमार वीडियो तुरंत नोटिफिकेशन पहुँचाई दिए। ठीक है, और शेयर करा झटाझट। ठीक है, चलत हैं। अब पता करे के बाय ना, अब पता लगावे के बाय। अब हम बनब ललका जासूस।